अरे बाबू, बाबू। हाँ। अरे वो कहत है। हाँ, का भा? का करता है? अरे, ई खेतवा निरावत रहे, और का करत? 5000 रुपया हमका दे दे। ऊ काहे? जाबे। कहाँ? अरे, तू हमका देबे कि नहीं? अरे, देबे, बतउबे तो का करबे? बेटवा के ऊपर विश्वास है ना तो? अरे, विश्वास सब है, लेकिन कहाँ जाबे अबे, तू बतउबे हमका? गंगा नहाए जाब, लड़की नहीं ले जाते हैं नचावे। अरे, तो हुआँ लड़की ना है, हुआँ सरसों फेंक देबे, तू कबो गा बाहरे का घरे से? हुआँ सरसों फेंक जगह है? बहुत गा है, सरसों का महाकुंभ बा। नहाबे ना तो बढ़िया से तोहार पतोह मिले। और सुना, तुहू से बेहतर जाबे, जब डुबकी जय बार मारब ना, तई बार में एकदम तोहार या मस्त हो जाबे। अरे तू कहाँ जाबे, तोहका देबे थबे पैसवा, लेकिन तू का करे हुआँ जाबे? अबे बैठत बताई। हाँ, बतावा। महाकुंभ जाबे नहाए। हाँ। हाँ, अबकी जौन टाइम महाकुंभ कितना बड़ा वाला लगा है, जानते हैं? हाँ, बतावा। 12 साल बाद लगा है। सही में? और का, एक डुबकी को जान ला, एक लड़किया जान ला मिल जाए, एकरे बराबर है। अच्छा। सुना, जौन ई कहत रहे, हाँ। हम ही बतिया। हाँ। हमका लागत है तुसबे यही इनरवा में नहाया, यह कुंभ बना रहा, वही में रहा, मेढक की तरह पड़ा रहा बकचोदी के। अच्छा। हम जौन टाइम महाकुंभ जाब तो मतलब जाब। जाब। नहाया। अरे जाबे तो हमहू कहते जाया। हाँ। तनिक भिड़िया और कम हो गया, हाँ। तो जाया। अरे यार, भिड़िया उड़िया से का मतलब है? हाँ। भिड़िया में तो जाके नहाबे तबे तो मजा आए। हेराई जाबे तो कहाँ पइबे हम बेटौना? अरे कैसे हेराई जा, बता, बता। ना हेराबे ना तू। अरे हुआँ बहुत सारा लोग हैं, हेरावे के छोड़ा, तोका उठा के ले जाए के खुदे बहरे के दीहैं, तोरे घरे तक पहुँचा दीहैं। नहीं। नहीं का बा? और का बतावा ता? बे, तू यार, तो यार समझता तू यार मनते नहीं कुछ कहा तू। देखा, पैसा देबे कि नहीं? अरे पैसा हम कहाँ ते देबे? तोका बताओ ते पैसा देबे कि टाइट होए पड़े अब हमका? अब जवान होइ गया है तो मुँहे बाप का चाहे बेटवा से मुँह न लड़ावे। तो बेटवा चाहे बाप को पेल के मार दे। मैं जौन कहत रहे, हाँ। जब बेटवा अपने से बड़ा होइ जाए, हाँ। ठीक है? हाँ। तो उसी बाप का चाहे बच के रहा, ओकर इज्जत करे, जौन मांगे ओकर दे। हाँ। और ना रहे तो बेच के दे, खेत बारी बेच के दे, लेकिन दे। अब बाप दादा ही मर गए न, ही नहाए के, हाँ। लेकिन बेटवा का के उनका नहीं नहाए के। अरे ये तो कहते हैं, वही गुहचरी में रहा, वही नहा, हाँ। वही तालाबे में चला जा, और वही गड़ही में चला जा, और होता चला जा इनारा में, हाँ। और तो कहाँ नहाया? अच्छा। एक नलका अब गाड़ ले, वही नहा पड़ा रहा। हाँ। अरे गंगा माई में जाबे नहाए, पाप कट जाए। अच्छा। और का? अच्छा, अच्छा। ये भरे तो पड़ा है यहाँ। हाँ। और का? बाबा ही जोनटे खटिया गाड़ रगड़त रगड़त मर गए। हाँ। और का भाई, से तोहरे है। अब बेटवा जाता हूँ तीरे। हाँ, तो तीरे जाबे ना, तो हाँ। हमहू जोनटे आराम से मस्त रहबे, हमार हाँ। सारा पाप कट जाए। अच्छा। अपने लड़का वड़का बरे जाते हैं, और तोहरो बरे जाते हैं। अगर जाबे तोहरे नाम का डुबकी लगाओ ना, हाँ। स्वर्ग मिले, स्वर्ग। तो स्वर्ग। आहे कहाँ स्वर्ग? अरे ले, तो का भाई, ये नहीं पता है। हाँ। ये बरे तात है, यहीं रह गया, हाँ। ये मेढक की तरह पड़ा रहा। चलो, अच्छा। पैसवा देबे कि नहीं यार? अरे यार, कहाँ पे पैसवा, पैसवा जान दिया ले, तू तो पैसवा, पैसवा। और सुना, 5000 रुपये दे। तो का करी, केहू गहने रख दे का? अरे गहने नहीं, जाए जे उधार उधार ले लेबे ना, कह देबे कि जात हा हमार बेटवा महाकुंभ ना है। हाँ। सब देइहैं यार। तो बता, बता, सब देइहैं, जानता है, अबे तक ई गाँव में केहू गवा ना है। नाही, अबे के गवा ना है। तब हम जाबे महाकुंभ नहाए। अच्छा। नहाए के आओ, देखे बदल जाए पूरी कहानी हमार पहाड़। अच्छा। हाँ, अब की महाकुंभ हमका नहाए का, मस्त सब इतने बड़े बड़े संत पागल हैं सब का। हाँ। वो 2 करोड़ मनई नहात हैं, सब पागल हैं। हाँ। अब की हमका गंगा जी में नहाए का है, नहाए का है, 12 साल बाद लागे, 12 साल बाद हमार लड़के पड़के हो जाएंगे, बियाह शादी समझ कर बा। रड़ुए रखे हैं साले का, 30 साल उम्र हो गया है। अब बियाह हमार कराए दे, अब की जाई ना हो, पहले तो हाँ बियाह है, कह दी तू नहाए का रह ना, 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 पहले जाए के नहा ली, हाँ। फिर हमार जोनटे बियाह करवा दे। तो यह मांगे जाता है का गंगा जी से? का करी? तू करउबे ना करबे तो जाबे है ये। अच्छा। हाँ, हम जाबे। और सुना, हमका हाँ। पैसा लाके दे। अच्छा, पैसा लाके दे यार। हाँ। कोशिश कैसे कही यार कि पैसा दे कि ना दे? जहाँ से लावा। हाँ। हाँ, जाए मरवा के लावा, लेकिन चाहे हम गाने मरा के ले आई। हम एका ना कहा। हाँ। लेकिन तू लेके आवा पैसा। ठीक है, जाते हैं। हाँ, जा, तुरंत जा। जा। ए यार, ऐसा बाप हम महाकुंभ नहीं नहा देता है, जानता है, लेकिन जाब तो अब की नहाए। ठीक है। ए बेटवा, काहे तरवा भी हिलता है? हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। कहत रहे। हाँ। कुंभ नहाए जात हा सुने यार। हाँ, जाबे। अच्छा। और का? बहुत भीड़ यहाँ यार, हुआँ तू हेरा ओरा ना जा। मतलब हम ही हेराए बरे रह गया है। बच्चों तोका दिखाई दिया, लिखा है सी का। बाप दादा ही नहाए न, ओकरे बाद तू जाता है कुंभ नहाए। इनका देखा हो। बाप दादा से का मतलब है? देख बे इनका। ए, बाप दादा से का मतलब है? नहा जाता है। आए, आओ का? ए, बाप दादा से अगर चढ़ जाता है, वो हुआँ आया बताओ, अगर बाप जौन करे रहा, वह करे। और का? इतना बड़ा बड़ा मनई बन गया है, बिल गेट्स है, सब जौनते सारे गरीबे घरे के रहन, खाए हगे के इनके ठिकान ना रहन। आज अरबपति यहाँ सब जात दर्शन करे, विदेश वाले आए हैं, बनारस में आ रहन नहा के चला गवा। तो हमका बताओ, चला है। हलवा पाए कि नहीं? माल वाल बहुत लागे, पाए कि नहीं? तू माल का काहे चिंता करता है? देबे का? देबे? अपने बाबू से मांगबे कि हमसे मांगबे? हाँ, तो हमार बाबू लेके अइहैं, दइहैं, जाबे महाकुंभ नहाए, चलबे तू जाबे। और तोरे बाबू तो हमरे बाबू से मांगे गए रहन। तो का भा? तो लेन देन चलत रहा था। बाबू तो हमरे कहे ना भाई नहीं। नहीं यार, अरे तोरे बाबू ना दइहैं, तिनके बाबू दइहैं। का? पैसवा और का? अच्छा, हम सोचे और कुछ देवई। नहीं, सब पैसा दइहैं। और सुना, रड़ुआ यहाँ तू है, रहू है, और हमहू है। गंगा माई में जाए के मांग ले भाई। का? का? कि अब की हमार बियाह करवावा। दे दी। ओहो, इनका बियाह होए हो। और का, दो डुबकी जहाँ मारे ना, बाप महतारी के नाम और भगवान के नाम ना, तीसरी चौथी सतवीं जब मारब ना, दनादन पूरा पाप हमार कट जाए, नौकरी यूं लागे और यूं जोनटे जान ला, पूरा पाप कट के हमार बियाह हो जाए। कोनो चिंता के बात नहीं, तू सब ऐसे बैठा रहा, बताई। बाबू के हमरे बाबू हरे नहा रहे ना, तक नौकरी नाही और घास छोड़त हिन मेड़े। तब कहा तोरे बाबू, गाँव में एकलौता हम है, जे जाबे महाकुंभ नहाए। बता, बता, हाँ, वही गड़ही में नहा। बाबू से कह दे, तोरे बाबू के देबे न करिए, जा, जा, हाँ, नहा आवा, जा। वही सनई पीटत रहे। अपने बाबू पहले सुना, वही में सनई करे, वह पीटे, वही में नहा जोंक लागे, कब गाड़ी में लागे, कब गोड़े में लागे, भागे ना नाथ नाथ के। हम देखे ना, का बताओ ता, 30 साल की उम्र हो गया है, बार हमार पाके पाए गया है। हो, हो, और का? नहा ले फिर। हाँ, तो नहा तो है क्या? गंगा माई नहाए का महाकुंभ इतना बड़ा विशाल चलता है। देखा, वाह। नाही नाला वाला में नहा के आवा, इस बाबू जोन का जोन बाबा, नागा बाबा, बाबा संत महंत आए हैं ना, तू सब जिंदगी में सोच नहीं सकता। कब देखा था? अच्छा, टीवी उवी देखा था? समाचार उचार? नहीं। का जानबे? मोबाइल उबाइल है? नहीं। का बाबा जी के ठुल्लू जनबे? वाह, वो देखा, हम देखत रहे, एक से एक बाबा लोग आया, जाए के जब गोड़े गिरब ना, भाई साहब, आशीर्वाद है, आशीर्वाद। हुआँ प्रवचन सुनबे ना, ये जोन पिचाली है, पूरा, पूरा गांव पिचालपन है, सब छूट जाए, जान ला। ऐसे गोड़वा धरबे त मेहररुआ तोहरे झोलिया में आए कैसे गिर जाए। अरे झोलिया में ना गिर जाए बे, बियाहवा तीही होए, तय हमका बतावे चला। हम अब की नहाए श्याम महाकुंभ, बाबू हमरे पैसा लेके बहुत जल्दी आवे वाला है। बाबू तोहरे कहूँ नहीं है भाई, देखे नहीं, बैठ के निरावे आज। आई है ना, देख ले है। बाबू पैसा लेके है ना, तू सब चलबे नहीं? ना, हम सब नहीं। चला सुना, 5000 रुपये लेते हैं। चला नहाए के आवा, ई जानता बहुत बड़ा कुंभ है। और एमन नहाए के आवा भाई साहब, अरे बाप रे, कसम। चला, चला, ठीक है। हैं? सब एक बियाहवा हो जाए फिर। अरे बियाहवा तक से ना मतलब है, पपवा उपा सब कट जाए यार भाई, नहा। महाकुंभ जानता बहुत विशाल है, हम तो कहबे पूरे दुनिया के मनई आवे और नहा, जोन 2.5 करोड़ नहाता है, ई 10 करोड़ रोज नहाए। इतनी पब्लिक, इतना पुलिस, पूरा लगा, पूरी व्यवस्था है यार। नहाए चले का की? हमका पता ही ना रहे, इतनी पुलिस ओमा लगा। हाँ, तो अब चलबे ना? हाँ, ठीक है। चलबे तो हूँ? हाँ, चला, चल, ठीक है, वो चला। कुछ लेके बहाना ना चला। नहा, अपने आप का शुद्धि करा यार, तू सबे कुछ, हाँ। भाई वाह, तोरे पास 5000 है ना? हाँ। वही से दे दे, हम सब नहा ले। बस कहा तो है, चला लिया, चला, मस्त से एकदम बसे से चला जाए, फिर पैदल कुछ दूर चला जाए, एकदम नहावा जाए संगम नगरी में। अब भाई बाबू से मांगब तो बाबू ऊपर से पहले ही कहिए कहाँ जात है बे? औ का पैसवा ना देते हैं। वह तो कहत है लंठ गंवार के चक्कर में ना रहा, समझा? तो हमार तोहार बाप यहीं गाँव रगड़त रगड़त मर गए, महाकुंभ तक ना पहुँचे। हमका तोहका सबका चाहे महाकुंभ में चली और नहा के आई, देखी देश दुनिया देखा यार, इतनी भीड़, इतनी पब्लिक, देखते मन हरियर। चला ठीक है, फिर चला। सुने जो नहाए हुआ रसिया से आवत हिन मनई नहाए। हाँ, सब आवत ही। रसिया ना लेकिन गलत बात नहीं, कुंभ में नहाए जाबे, तो एक गलत बात ना सोच के जाए। चला फिर ठीक है ना? चली। हाँ, जा, दोनों जने निकला।